ललकी, केहू से न कहो तो एक ठू बात कही। अरे केहू से कहियो कौनो बात सुनियो है? कहा कहा जौन कहे चाहत हुओ, केहू से न कहा बड़की जिज्जी। अच्छा रहे दियो, बादी में कहब। वह का जनी का चंपा बहिनी आवत ही। का हो भौजी लोग, कवन बात हुअत रहा? बस बहिनी ऐसे हाल चाल। आओ चली खेते के ओर गन्ना चुहाए। अरे दखिनाही भौजी तैयार ही, आओ चली, चमेलियो ही, बहुत मजा आई। ललका, चलबो हो? अरे बड़ा बढ़िया गन्ना बोआए हैं अब की बूढ़ा, जलेबिया बड़ा रस से भरा है। जाओ चली जाओ तोहरे लोग, हमरे तनी गैस बनाए है। ललका भौजी, हमरे लोग के बवाले में नाही परा चाहत ही। सत्यार हरदम परियासी रहत ही, तो गैस न पकड़ी, यहर वहर डुअल जाए तो गैसो डुअल जाए। चली हो तब चंपा बहिनी, कहाँ हैं सबै जनी? सब वहाँ मेढ़े पर खड़ी हैं, चले का हुए तो चलो, हम बाबू जाइत है। चलो चलो, काहे न बहिनी, भला दादा चकल लसो बेकार लागी। हाँ तो चलो जल्दी। हमहू चलब जिज्जी, हमहू। यह मन कहत है ना भौजी कि एक बोझ उठाए ले चली और रतिया भर गलहराई। ए जिज्जी, अबही केहू चुहे का शुरू ना करी, अबही तू आपन गनवा सुनाओ, तब अब्बे गन्ना चुहा उहा जाई, हाथे में तौली लिहा बैठा रहा जाई। ए जिज्जी, उ गनवा पूरा कराओ। हाँ, हाँ, हुआ से आई गई रे। उहै गनवा जब से तू सैया गइलो विदेशवा। हाँ, हाँ, बड़की भौजी, गाय दियो, ई गनवा लागत है बहुत बढ़िया है। गाय दियो हो जिज्जी, तब्बे चुहा जाई। आज इतना चुह डारो ना भौजी कि रात भर उठ उठ के पेशाब लागे। काहे, वहू कुल से केउ बचा है का? अच्छा, हे सुनो, तब चुहा जाई। हाँ, जब से तू सैया गइलो विदेशवा, माई तोहार गरियावत ही, साड़ी पहिरे, साया पहिरे, ऊपरा से गोटा लगवावत ही। जब से तू सैया गइलो विदेशवा, माई तोहार गरियावत ही। हे बहिनी, जैसे कुछ गन्नवा में खुरकत है। कहूँ बूढ़ा तो नाई लुकान है, नाही सुन लिया। तू निश्चिंत होई के गावो जिज्जी, जवन होई तवन देख लिया जाई। हे भौजी लोग, खाली हमरे नाव ना लगावो, तोहरे लोग का मन रहा तब आयु है, जबरदस्ती नाई लायन है। गाओ भौजी गाओ, बूढ़ा नहीं के बुढ़ौती में साड़ी में गोटा लगवावत ही, साड़ी के ब्लाउज सिवावत ही, और पतोहियन का देखो कैसे राखत ही। अरे चुप रहो बहिनी चमेली, तू सही में बड़ी बादा राना हियो, एक ठू गाना पर इतना पचारा ना निकारो। अब्बे अम्मा कहूँ आए जइहैं, तब पकड़ तोहार जुल्फिया नोच लेहैं। तब और का, जैसे अम्मा ही वैसे भौजी गनौ गावत ही उनके ऊपर। अरे अच्छा ललका दखिनाही सुना चाहत ही तो उन्हन का सुन लिए दियो। और का जिज्जी, गाओ एक ठू और जिज्जी। गाओ जिज्जी, केहू के बकवास ना सुनो। हमहू जब जाई कही के बजरिया, हमहू का चप्पल देखावत ही। जब से तू सैया गइलो विदेशवा, माई तोहर गरियावत ही। हे भौजी, जब अम्मा एक चप्पल देखावे ना, तो तू दुई चप्पल देखाओ, और ना हुए तो बजड़ायो दियो। हे बहिनी, आज ई भला चमेली का काव होई गए है, चुप रहो बहिनी। जवन तू अम्मा का ई जौने पावत हू तौने कहत हू ना, ई भौजी लोग ना होती ना, तो आज तू बचती ना, तोहार झोंटवा पकड़ के और यहीं पटकी दीत। देखा तो भैया बहिनी लोग, ये अम्मा का जौने पावत ही तौने कहत ही, और हम भौजी लोग के नाते बचाइत है। हे, हे दीदी, एक दिना अम्मा हमरे बूढ़ो का गरियावत रही, तो आज आड़े हई तो हमहू अम्मा का गरियाइत है, तो तुहे काहे खलत है? ए बच्ची, जब वही लागे वह गरियावत रही, तब्बे गरियाए दिए तू, तो बतिया खतम होई गए हुअत। हम वैसे अपने बूढ़ा से अघान हई, तो वही के ऊपर गाइत है, तो तू का राढ़ करती हूँ? ए बड़की भौजी, तू अम्मा के ऊपर गावत हो, हम तो जानी तू मजाक करती हो। हे बहिनी, हम ललिता दखिनाहा के नाते गाइत है, और गाय ले दियो बहिनी। हाँ सुनो, देखो मर्दा अपने मेहरारू से काव कहत है। काहे का माई गरियावत ही रानी, काहे का माई गरियावत ही, सगरो कमाई हमार बाय धनिया, काहे का माई गरियावत ही। तब मेहररुआ कहत ही, सुनो ध्यान से, अरे साड़ी जे पहिने, साया जे पहिने, ऊपरा से गोटा लगवावत ही, बित्ता भरे के ब्लाउज वे पहिने, कुल दहिया वे देखावत ही। ए जब से सैया तू गइला विदेशवा, माई तोहर गरियावत ही। अरे भौजी, सही कहत रह्यो कि गन्नमा खुरका है। हे भतार काटिन, कहिया देखियो कि हम साड़ी में गोटा लगवाइत है और पूरा दहिया देखाइत है, आय? छोटे ब्लाउज सियाइत है। हे अम्मा, जाओ भला भय, गनवा गाए लड़ती हू, ई तो गाना रहा है अम्मा। अरे गनवे रहा, उ तो हम जानत हई, लेकिन हमरेन ऊपरा तो गावत हू। अरे भैया बहिनी लोग जानत है कि तू हमहिन के ऊपरा गावत रही है? अरे तो कवन बिया जा जिज्जी, कहिए छोटे तो बिलौजिया हइये है, छोट के बहियो बाय। पहिले के जमाना में बुढ़िए कमीज पहिनत रही, कमीज, ब्लाउज पहिने करिहाव वरिहाव नाई देखात है। बताओ अम्मा। का रे चंपवा, तुहू नाई बोलती, हमरे ही ऊपरा कुल गावत ही सुनाए सुनाए। कैसे रोकी अम्मा, चार पाँच मिली ही, हमें पटक के मार लिए। वैसे चमेलिया मारे मारे कहत ही। चमेलिया का तो एक थप्पड़ लगावे और चुरकी दोनों खुली जाए वकर। हो देखो हो बहिनी, अबही एकादसियो नाई भय आए, और कुल मिली उखुड़ी चुहै बैठी गई। अरे कुल दलिद्दरिनियन के बिटिया हुए, दलिद्दरे घर से आए हैं, एकादशी वकादशी से मतलब बा? साड़ी निहारे, ब्लाउज निहारे, लाली निहारे, देह निहारे कि त्योहार याद राखें। का रे मोटकी, तै घर के बड़ी बड़कवा पतुआ हुअस, तो तोका तो होस चाही कि तै अबही एकादशी नाही भय है, और बैठ बैठ इतना बढ़िया जलेबिया गन्ना बोवाए रहन, वका चुहत बाटिउ तू, आय? पियर के भेली राब बनवाए बे रहन। अच्छा अम्मा, कुल इल्जमवा हमरे ऊपरा ना थोपो। जान परत है, यह जितना जनी बैठी ही, वह बड़ी सोझ हैं कि हमही का कुल मा अगुआ रहित है। यही चंपा बटुअर के लाई है। देखत ही अम्मा, चमेलिया तो हम्मे देखे जरत ही, काहे हम लायन है? जब हम कहब कि कुआं मा कूद परो, तो ये सब कुआं मा कूद परी हैं? पूछत ही, इनहू लोग के मन रहा, तब्बे तो आई हैं। हे अम्मा, यही चंपा बहिनी कही रहा कि चली भौजी लोग, अम्मा जलेबिया गन्ना बोए ही और बड़ा रस है। का रे चंपवा, खैकार करइबे हिस आज इनसे गन्नवा? ई दलिद्दरिनिये तीनों मिली आज इनसे लगा लगाए दिहा ही, एक ठू ना बची खेते मा। अरे अम्मा, गलती होई गए, चुहत ही और कहत ही उठाए ले चलो, रतिया के चुहा जाई। घबराओ ना तू, हम्मे बहुत बिचकावत हू, एक दिन ई का ना है एकंते पाई तब वही लागे तुहें अघुआई। हे मझिला, नाही जनतू, हमरे ऊपर आज गाना गावा गया है। अरे उ मोटकी गाइस है, बैठी रमझल्ला करत ही, हमरे ऊपर गाना बनाए रही। अरे दादा, अब घर ना चल पाई जब सास के ऊपर गाना गावा जाए लाग। काव सुनाइस है? अरे कहत रही, साड़ी जे पहिने, साया जे पहिने, और ऊपरा से गोटा लगवावत ही, जब से तू सैया गइलो विदेशवा, बूढ़ा हमार गरियावत ही। का रे मोटकनी, सड़िया पे साया और ब्लाउज ना पहिरी हैं, तो काव पहिरी हैं? फराक पहिरी हैं कि मैक्सी? मैक्सी बिना बाही के कखावर देखावे, कखावर सबका। हाँ, सड़िया छोड़ के जींस पैंट पहिन ली का? तोहे लोग फैशन करो, बुढ़िया ना फैशन करें। अरे जाओ बूढ़ा, फैशनवा करे कहूँ जवानी वापस आई जाई? बुढ़ापवा में फैशन ना करो। बूढ़ हू तो बुढ़िए रहबो। बुढ़िया चश्मा लगाए सी अब नाई है जवानी। हाँ? हे चंपवा, उठ, उठ, उठ के गन्ना छुअर ले सबसे। वसे चमेलिया से तो पहिले छुअर, जवन 10 ठुआ गौ धई के बैठी बाय। इनके लोग का बिना एकादशी भये चुहे न दियब गन्ना। घर के लक्ष्मी हुए तीनों जनी, लक्ष्मी। हे अम्मा, जब तूर लिया गया है तो चूह लियावे दियो। हाँ दादा, यस तो केउ दुश्मने के साथे ना करी। अरे जाओ जिज्जी, खाली हमरे लोग के बूढ़ा कामे के साथी हई और कौनो काम अपने मन के नाई कर सकते हो बाय। तो यतना गन्नवा अकेले के चुही अम्मा रात भर मूती? ई फुहरिया तो जवन मुँह मा आई जाए, तौने कह दियत ही, न जानी कहाँ से सीखिस है। चुप मार के धरो गन्ना, लड़के चुह ले हैं, और हमार बिटिये चुह ले हैं। तोहरे लोग घर के लक्ष्मी हो लक्ष्मी, एकादशी के बाद चुहियो। लाओ भौजी लोग, लई जाए के वही फ्रिजिया में धई दियब, रोज दुई दुई घुल्ला चुहब। ऐ लई जाओ दादा, हम एकादशियो के बाद नाही छुअब यका। हाँ जिज्जी, सही कहत हू, हमहू नाई छुअब यक्को घुल्ला, जो असिल के हुअब अपने लोले लाल के बिटिया। अरे, यकर घुघटारी बादरनवा के जबनिया खप चलत है। अब हम दादा सात पुश्त तक एकादशी से पहले गन्ना न चुहब। आज के बाद मा खेते मा केउ मूती नाही। हम अब की छिलहू कटहू ना आइब, अब की राम दे। जाओ भौजी, सबसे कठिन तुही कहू बात, तब के छिली काटी हो? जे चुही ते छिली और काटी। हे मझिला, ढेर ना बोलो, यनही कुल का घर का कमवा करे का है, बहुत सुनावा गए, अब चुहिहैं तो नाही चाहे जवन भय। चलो चलो, अब घरे चला जाए ना बड़का। हे भौजी लोग, लाओ गन्नवा दियो, तोहार सास हमारे अम्मा हुए, समझाए दी तो रिसियावा नाई जात। चल रे कुल मिला, कानी कहाँ से चंपा बहिनी के झांसा मा आई जावा जात है। और का जिज्जी, कुल हाल जाना जात है, तब्बो इनके झांसा मा आई जावा जात है। अगर जो भैया बहिनी लोग वीडियो पसंद आए हुई तो वीडियो का एक लाइक कर दियो, चैनल को सब्सक्राइब ना किए हुए तो तुरंत सब्सक्राइब कर लियो।